भैया, नेटवर्क भैया प्रॉब्लम ना है भैया, नहीं जा पाई। आइ गए, लाइव, लाइव आइ गए। बहुत बहुत धन्यवाद। लाइव आइ गए। हाँ, आइ गए, देखा, देखा, देखा। भैया, सबको आ गया भैया, क्षमा चाहत ही भैया। हाँ, आ गया। का करी भैया, कुकुर लड़े लागन भैया, मोबाइल गिर गया, बच गए, नहीं जाला आधा हो गया। और कुछ कहबो न करे बात। गुरु अवधी कॉमेडी भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में भैया। नहीं जाने जब भैया नहीं परवाह की नहीं। हाँ, हाँ, यो जान लिया, और कुछ कहबो न करे बात। बस ठीक है, ठीक है, ठीक। और का हाल चाल है भैया? भैया बहुत बहुत स्वागत है भैया सबका है। आवा लाइव में झार झारा एकदम। हीरो गुरु जी। कहो, कहो का कहता? कहता गुरु अवधी, कहता दादाजी जमा दिए हो। हाँ, तो यो जान ले भैया, भाई जान ले, एको मिनट लगे रंगबाजी छाली का भाई ने, आधा घंटा न लागे। कहाँ गई बिट्टी? गए होंगे, जहाँ लेके आए ना उतवा। ये मिला था खाए कि ना प्रदीप भैया जुड़ गया, हाँ। हाँ, प्रदीप भैया नमस्कार, का हाल चाल है? सिंह। राजा सिंह भैया, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में भैया। जय हिंद, जय भारत। महेंद्र भैया कहता दादा आपकी एक्टिंग बहुत जमत है। महेंद्र भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमारे लाइव में। भैया आप लोग वैसे है ये यहाँ भैया, जमिए है ये, इतना बड़ा बड़ा जामत है। ये जान ले भाई, हमार तारीफ है, नहीं सुन सकती, ये जान ले और कुछ न कहबे करे बात, कुछ न कहा। राजा सिंह कहता दादा राम राम। राजा सिंह भैया, राम राम भैया, का हाल है भैया? हमारे लाइव में स्वागत है एकदम। सतीश तिवारी भैया कहता, हाँ। हाँ। सोनू भाई राम राम, एक नंबर एक्टिंग है। सतीश भैया, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में। आपको भैया बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में। आपको भैया दुआ है। सही कहती गलत? सही कहा था। हाँ। गुरु अवधी कहता प्रयागराज से, सोनू भाई रंगबाज आदमी है यार एकदम। अरे भाई, जान ले भैया, आपके आशीर्वाद है, रंगबाज न भाई भाई। जहाँ लड़ाई ना होत रहा है भैया, वहाँ लड़ाई करवाई देते हैं। बस, बस, बूढ़ा अगर आवाज निकल गया तो भाई ने जान ले भाई, मुंह उंह पटक देबे ही। मुंह बंद कर बैठा रहा। बस, और कुछ काम ना। भाई, ये देख ले, आई ना कचकचाती जान ले, सवेरे से खाए ना आए, नहीं यो जान ले। न्योता में नौता आए भैया, हाँ, नौता। अपनो खाइ ली भैया, ये जान ले, झूठ ना बोला, अपनो खाइ ली, हमका कहीं चला न्योता है, वही खाया। देख ले भैया, कितना झूठा, कब से नहीं लगा बैठी है, ये ना जलबलात बा हमारे। ये जान ले और कुछ नहीं, जान ले भैया, सवेरे जान ले, एक ही रोटी खाए, रख के चटनी और कुछ ना है। राहुल भैया कहता राम राम दादा। राहुल भैया, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में, राम राम भैया। तो अजीत कुमार, सोनू दादा राम राम। अजीत कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, राम राम भैया। भैया कहाँ के हैं भैया, एकदम लाइव जोड़ बता दिए, कहाँ से आई, कौने जिला से आई, ये जान ले और कुछ न कहा भाई। भैया सबका स्वागत है भैया लाइव में, गर्दा मचा दे, एको मिनट ना लागे। सबको भैया वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब कर लिए। राहुल कहता भैया सोनू दादा कॉमेडी मस्त है। राहुल भैया बहुत बहुत स्वागत है भैया हमारे लाइव में। भैया नहीं मस्त हाँ भैया, कॉमेडिया काहे ना मस्त रहे इनके। हाँ, ये जान ले भैया, अच्छो तारीफ करन, इनका खराब लागत है भाई, ये जान ले रंगबाजी छा ले। घरा पगलवाए रहत हैं तो का करे, तारीफ सुनी इनकर हम। राहुल भैया कहता मुसाफिर खाना अमेठी से ही दादा। राहुल भैया बहुत बहुत स्वागत है भैया मुसाफिर खाना अमेठी से, धन्यवाद भैया। का हाल चाल है? तुम खाना खाई जा भैया। हाँ, अपनो नाक काट पहुँची, चार जने का और बोलाओ, हमार नाक ना कटावा, सुपंखा का जिन बनाई दे बूढ़ा, यो जान लू। जौने करवावा तू। भैया। गुरु अवधी कॉमेडी कहता, सोनू भाई कोई डायलॉग जबरदस्त सुनाओ कातिया वाला। भैया हो, अब भाई फिल्म वाला जिन सुना नहीं तो गड़बड़ होइ जाए भाई, फिर रंगबाजी तुरंत चाह ले। बंटवारा वाला डायलॉग। कसम गंगा मैया की, कसम गंगा के एक साथ मारूंगे। घर में घुस यानी के कसम गंगा मैया की, सातों के एक साथ एक ही दिन मारब कहो। हाँ, एक ही दिन मारब, ये जान ले। बूढ़ा डेराई गई। आय? बूढ़ा डेराई गई। आय, डेराई जाबे करी। ऐसे हइये यहाँ भैया, छठियार है राम जी तिवारी दादा। राम जी तिवारी दादा, राम राम, सुल्तानपुर से। राम जी तिवारी भैया। राम जी तिवारी भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, सुल्तानपुर से है भैया। हम भी वो हैं जहाँ किसी, मतलब, कभी किसी के पीछे नहीं खड़े, उनके डायलॉग सुना जाए। हाँ। हम भी जो वो है जो कभी किसी के पीछे नहीं खड़े। जहाँ खड़े होते हैं, लाइन वहीं से। हम वो हैं जो सबके लाइन के पीछे खड़े होते हैं। अब बोले, हम भी वो हैं, कभी किसी के पीछे नहीं खड़े होते हैं, जहाँ खड़े होते हैं, लाइन वहीं शुरू होती है। हाँ, हम वो हैं जो सबके लाइन के पीछे खड़े होते हैं। आवत ना, का गल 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 करे लागत है। नाहीं, हम कहे मतलब कि, हाँ, उहे बतिये ना। जाई जौन लौंडा बनत हैं। हाँ, जौन जौन बोले का बोल दे, जो सुने रहा वो का। अजीत भैया कहत हैं रानीगंज देवघर। हैं? कमलासीन प्रतापगढ़। भैया, बहुत बहुत स्वागत है आपके भैया हमरे लाइव में। वीडियो भैया लाइक कइला, चैनल के सब्सक्राइब कइला, जे कोई नया हो। भैया कहत हैं दादा अच्छा डायलॉग बोला करो। प्रदीप भैया, कौन डायलॉग बोली? सब तो बोल डावत है। सबका सुनाई देत हो, न सुनाई द, खड़ा रहा, गिर पड़ा नीचे। गुरु भैया, गुरु भैया प्रयागराज से। गुरु भैया। चैनल के लाइक कइले, सब्सक्राइब कइले। गुरु भैया नमस्कार। कहो गुरु भैया, चैनल के सब्सक्राइब करा, और वीडियो के लाइक करा। नाहीं अब इन्हें आधा घंटा न लागे, अब आवत है, जौन हो तो देखा जाए, और कुछ ना कहा। शोले वाला डायलॉग। शोले वाला डायलॉग। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाच। हाँ। बसंती, इन सब के सामने नाचना। पैसे देंगे। हैं? पैसे देंगे। हाँ, पैसा देंगे सब लोग। डायलॉग रहा नो? हाँ। के कहत रहा? गुरुजी पढ़ाए रहे। हाँ, तो बस, बसंती, सबके सामने नाचना, पैसा मिलेगा। आगे का कहत है? अजीत कुमार भैया जुड़ गया। अजीत भैया, बहुत बहुत स्वागत है भैया लाइव में हमरे। का हाल चाल है? सबको भैया लाइक किया हुआ, चैनल के सब्सक्राइब पीछे देखे रहो। बस ज्यादा समय न ले भैया आप लोग के, ये बिना कि जौन अटे, नहीं तो खाए के समय हो गया। ये जान ले 5 मिनट बाकी है, जैसे लागे हुए जान ले भगोला गोला उल्ट के अपन खाए चल दे। सही कहती गलत? हमका तो मिलबे न करे, तू खाए लिया। हाँ, तो बस 5 मिनट न लागे भैया, एक ठी जोरा लेके आई, बताओ, क्यों तो बताया जी, बस बताओ जी। एक ठी जोरा लेके आई, 12 कचौड़ी 12 भाई। एक हफ्ता का। एक हफ्ता का, महीनन का, पूरी डंडिया। झुरवा का जौन हो तो देखा जाए। हमसे ज्यादा बूढ़ा खाएगा। हाँ ना? ये जान ले भैया, अब भाई हम चोरा चपरा के लग जाई, ये जान ले हियाँ से गवा, बूढ़ा का हाथे में दे नहीं, सबेरे भाई पानी पिए के न मिले। सब हमका खियाई नाई पावत भैया, झोरा में भर के लई जाइए, नौक देख ले बैठा हाँ भैया। ये जान ले भैया, का ना मिलत, ये जान ले, अब आई लाए, बस खत्म। अजीत भैया कहा था, हाँ। आज निकासन वाला पार्ट देख लिया। अच्छा, निकासन वाला देखे भैया, कैसे लाग हो, मजा आइस कि नहीं भैया? ये जान ले निकासन वाला देखे यार, अब एकरे आगे और तीन आए भैया, एकदम भारू प्रदीप भैया कहा था, अमेठी से हैं दादाजी, आपकी कॉमेडी देखकर काम करते हैं, मजा आता है। अजीत? अजीत कुमार, बहुत बहुत स्वागत। प्रदीप कुमार भैया। प्रदीप कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। और भैया, बहुत बहुत धन्यवाद, जौन आप हमार कॉमेडी देखत हैं, आप लोग के प्यार दुलार है। मुंशीगंज के क्या? राम जी तिवारी भैया कहा था, दादा, मुंशीगंज में कौनो रिश्तेदारी है का? राम जी तिवारी भैया, लाइव में स्वागत है। मुंशीगंज में? कौनो रिश्तेदारी है आपके? डॉक्टर के यहाँ एक बार घरे भैया, उन्हें के यहाँ दवाई लगा। गुरु अवधी कहा था, हाँ। जीजा साली वाला जो आप कॉमेडी बनाए हो, बहुत अच्छा लगा दादा। इसमें दादी की एक्टिंग एक नंबर और पूरे टीम की जबरदस्त एक्टिंग। हाँ, हम जानत रहे हम अच्छी लागत। हाँ, हाँ। बस, बस, आपन सुन लिया, बस, हमार जिन सुनू, जा। भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया, बना रहा आपकी तो आज दोबारा शादी होए। ये जान ले भैया, बता देते, आज के बाद नेवता इनका दे, हम ना उपाय, बस बात खत्म आई टाइम से, जा। इनके साथ एक बार भूखे जलबलावे, जैसे हम जलबलात ही। पंचायती में पहले लाठी चले हो कि पहले फैसला हो, ई बताओ हमका, सबको बता दिया। ये जान लिया, लाठी चला को तो लाठी चाहिए। चला ठीक है भैया, खाना खाए के समय हो गया है, चलते भैया, जानता सबको लगा चुका है, ये जान लिया, बूढ़ा हमका जड़ लिया, निकल ली, कि नहीं? हाँ, ये जान लिया, और कुछ ना कहा बने। अभी 18 मिनट चलने दो। और भैया, सबको एकदम लाइव में आवा, एकदम झकझकाए के। हाँ, हाँ, बैठा ही, खवावे के नहीं बोलाए, ये घरे में बैठा है यार। रोहित भैया जुड़ गया है, रोहित। रोहित? हाँ। रोहित भैया, नमस्कार, हमरे लाइव में भैया स्वागत है आपका। रोहित जी। हाँ, स्वागत है माला से। राजीव कहा था, हाँ? हाँ। गर्दा कइ दे दादा एकदम। ये जान ले भैया, भाई ने ये अगर रच्चो लेट भइन ना, तब भाई पर्दवा सर्दवा सब उल्ट पुल्ट के गिरा परा के चला जाब, जौन तौन देखा जाए नहीं, बूढ़ा बारिये जो पैसा लागे। ये जान लिया। भैया सबको भैया वीडियो को भैया लाइक कर लिया, चैनल के सब्सक्राइब कर लिया, और कुछ न कहा भाई। गुरु भैया कहता, "दादा, आपकी एक्टिंग बहुत अच्छी है।" गुरु भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, आप बहुत बहुत मस्त है भैया। गुरु भाई, आपके लिए एक गाना है। उन्हों वीडियो बनावत हा, बारात वाली कॉमेडी बहुत जबरदस्त निकाले। भैया, आप भैया देखे ये वीडियो बहुत अच्छा है भैया। इनके चैनल को भैया सब्सक्राइब कर लिया सबको, बहुत अच्छा वीडियो बनावत है। कहते नगीना वाला डांस बहुत तगड़ा करे हैं, देखिए। हाँ। लाइव एक दिन पूरी टीम के साथ आओ। राम जी तिवारी। राम जी तिवारी भैया, बहुत बहुत स्वागत है पूरी टीम के साथ भैया उबे लाइव में, और एक अच्छे माहौल से उबे जौन कि आप लोग को बहुत पसंद आए, बहुत अच्छा चीज सोचे ये हम लोग को दिखाओ। बहुत अच्छा है। चाचा जी नमस्ते। अजीत कुमार कहता, "भैया राम जी को प्रणाम बोल देना।" अच्छा अजीत भैया, बहुत बहुत स्वागत है भैया, बिल्कुल प्रणाम बोल दे भैया उनका। ये जान लिया, अब भाई तमाम उनका झगड़ा चलता है भाई, ये जानता है। वो बताओ कहो जमीन हमार अटे वो यहीं ले, लेकिन हम कहे चला कौनो बात नहीं ना, लेकिन देब ना भाई, ये जान ले, अबे काला खेल चुका है यो मैं, अबे कोर्ट कचेरी तक बात दादा जी, आपके गांव का नाम क्या है? प्रदीप कुमार। प्रदीप कुमार भैया, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में भैया, बहुत बहुत स्वागत है। बाबू खेतवा बटिए, वो का हुए? आए? मूंगफली लगाई दे, हाँ? हाँ, मूंगफली लगा ले। आए? सही है। हाँ, ये जान लिया। क्वालिटी है कि ना हो कचौड़ी में? आए? हो माका तो आई है तब का। खत्म हो जाए। खत्म हो जाए तो लिया चलबे का हमका? कैसे सारे राम है, का भाई हम? तोहरे चक्कर में हम भूखा मरत है। जा उनका लाओ, कहते चाटी दे पहले, हम सब चेक करब सही है कि नहीं, ना हम अउबो न करब। और जौन मंगाए है गड़िया, एक बोरिया धरा हुआ बिना चोरी से। बताई जी, क्यों बताई जी बेटवा, ये जान ले, वही चौक पे दुई बोरे लदवा ले, जोरो देखा जाए। बाबू, हम तो खात रहे भगोलो ला, ये पनीरिया वाली सब्जी भरवा ली का? सुना जी, तोर पहचानी कोई कौनो जौन पारसा तेन, पहचानी कोई अकेला ये बोरे, कहते भाई बार दे, जा, जेकर बेइज्जती होए, होए। तू ना जाया बेटवा, ई बुढ़वा कहा, जौन हेलवैया रहा ना, हेलवैया हमरे साथ वो पढ़त रहा ने, उ चीन्हत हमका। बस, बस, वही तो ला लिया, जौन देखा जाए, 5-6 दिन खातिर सब्जी, 5-6 किलो सब्जी, 10-15 किलो कचौड़ी पूरी बांध ले, जौनो देखा जाए। लेकिन हम सबसे ज्यादा खाब सब्जी। हाँ, वो ठीक है। कहाँ गई बिट्टी? गई बे, देखा, खाए वाए पावत है कि नाहीं, तू जौन करवावत हा, उहे होत बा। गुरु भैया कहा रहा, हम एक लड़की भगाए शादी करे ही, बहुजो मौजा। का हो गुरु भैया, ये बताओ, फैसला करे का है, का करे का, ये बता दे हमका बस। फैसला डंडा चला, बहुत तेज आ भैया, बलाए लिया चलावे को। फैसला करे कौन बताया? हमार शकल ये देखते मान में तुरंते जान ले फैसला हो ही जाए। कुछ जने भैया लाइव देखा था, कुछ करता ना है। मनीष दुबे भैया कहा था, हाँ, सूरत गुजरात, दादा जी आपका रोल देखकर मजा आ जाता है। बहुत मनीष दुबे भैया। मनीष दुबे भैया, बहुत बहुत स्वागत है भैया हमरे लाइव में। आपको भैया कृपा और कुछ न कर रहे। चैनल का सब्सक्राइब के लिए जे केहू नया होया, और भैया वीडियो को लाइक करके आएंगे सब केहू। हाँ, लाइक करे, आप देखत है। हाँ, एक का जने करे हुआ। बस जितना दबाता हम सब देखत है। तो भैया बताओ, का हाल चाल है आप सबके यहाँ, का माहौल है, बियाह शादी होता है कि नहीं? ना हो तो भैया न्योता यार, या हम कब आई न्योता में, अब आप हो सबका कबूल है। हाँ, सही बस। कहा था। चार कचौड़ी तू का, और रावे सतवा तो हमरे सतवा चला है, का न्योता का देता भाई, उबे का, का तो का इनका है। राम जी तिवारी का था, अरे दादा, सोनम के पैर सही करवाए दे, हाँ? आय? सोनम के पैर सही करवाए दे, हाँ, राम जी तिवारी। हाँ, ये जान ले भाई, ये सोनम जान ले गंटड़ाई होई गई, ये जान ले, जैसे करे यहाँ हमरे बेटी के साथे। अबे तो मान ले उनका सीधा साधा करे, गोड़ हाथ कट गया, ये जान ले। इरफान कासिम, दादी जी नींद आ रही है? नींद ना आवत बा भैया, भूख लाग बा। ये जान ले भैया, चला, मिलत है खाना। है? खाना मिलत है, चला। मिलता है? खाऊ बिटिया? क्या खाए बिटिया? सब हाँ, तो रात, लेके रात जाबे तब दी है, कहा था। हम आई ले चलित करा। कारड लेके चला, तब दी है खाना, कहा था। का है? आज ए मनई लिखत है, मनई जी है, नहीं भैया आवत है। उनका जाए दे, अबहीं जानती है बिट्टी, अबहीं जान ले, चलबे भाई, हो जाए लाठी चल जाए, चाहे कवाइए नहीं, चल हमका जाए। चला खाना खाओ ना, हमका छोला ओला खरीद के खाओ, हमरे बहुत तेज भूख लग गया है। ये जान ले, बोलाए फंसाए दे और कुछ नहीं। घरे में हमका कहीं नहीं होता, अबहीं तुरंत तू भैया। कुछ लेके ना बाटू, लाई होई? का लइके आए बहिनी, देखत ये धोती ये देबा, तोहरे बहुत भूखिए लागत, हमका लागत है। और भैया का हाल चाल है भैया, लाइव में भैया सबको आवा और वीडियो को लाइक किया और चैनल के सब्सक्राइब किया और जे कहना आवा। मजा। बुढ़ऊ एक आध शायरी सुनाई दी, का लागत बा इनका सब? हाँ, हाँ, सुनाई दे, सुनाई दे, जौन सुनाई दी बिटिया। सुनावा, सुनावा। पुराने जमाने के सुनाई दी। सुना दे, सुना दे। चलो, सुनत जा भैया, जैसे रहे बताया, बुढ़ऊ निक गाई थे बेकार। हाँ, हाँ। बताया जरूर। यो जान लिया। कि किसी की दिल की मायूसी जहाँ से होके गुजरी है, वाह, वाह। हमारी सारी चालाकी वहीं पर खो के गुजरी है। तुम्हारी सो के गुजरी है, हमारी रो के गुजरी है। बता दिया भैया, सही गाई कि नहीं? एकदम, एकदम। हाँ, हाँ, ये जान ले। हाँ, तबे तो हमारे घर में सिंगर है। हाँ, गनवा तो बहुत तेज गाई लेकिन, हाँ। हाँ, वो तो है ही है। ये जान ले कि भैया, ये गाना गाय गाय के हमका काली नानी सोबे का? 4 सोबे चले कि बिस्तर रोकाए बाटे। हाँ, अगर बात कुछ कहबो ना करब, ये जान ले। दादा, खाना मिले। हाँ, चलते ही भाई। अब भाई चलते ही कवाइए, कवाइए ना, जो अटे हो यहाँ तब वहीं चला चलब। रोहित भैया कहा था, हाँ। दादी तोहरे बिटिया के बहुत तेज भूख लागत है का? छटपटावे करत भैया ही। हाँ, ये जान ले भूख लाग गया का कही। रोहित भैया कहाँ से हैं? कुछ बनाए हैं तो भेजिए, बहुत तेज भूख लगा है। हाँ, ये जान ले, वही टाइम से बाहर जाए, जौन हो तौन देखा जाए। अजीत भैया कहा था गाना के लिए, वाह क्या बात है। हाँ? ए, बहुत निक गलबे करी भैया, हाँ। ये जान ले भैया। ये लोग इतना बढ़िया गावत हैं, हम कितना बढ़िया गावत हो। माँ बिटिया उ निक गावत है। ये जान ले, सब गाना गाय गाय के भैया हमार भूख मारे यहाँ, कचक बहा दे यहाँ, ये कुछ ना कह पाई। सारा गाना में सब जाता, जाता हमार भूख। कचौड़ी सब चूक जे सोचू ले फिर। हम कचौड़ी खाबो न करब, हम लेट लपेट हो जाए, बासी ते वासी हम ना खाब। इरफान कहा था, गनवा सुन के हमका रोब याद आई है। का इरफान? भैया, काहे रोवा? तो रोवा ना, खुश हो, और सुने के मन होए, बताया। हाँ, ये जान ले। हाँ। इरफान भाई, जौन सुने को है, तोरे लिए कि गजल लिया है, कहा था भाई सुना दी तुरंत। हाँ, सुना दी। हाँ, और कुछ ना कहा भाई। बुढ़वा और तेज है भैया, अब और तेज बा। कि हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। एक ही आगे न कहा और कुछ न कहा। इतने ही अउबे करत भैया इनके। फूल लावत, हमें लिखे रहे गनवे। कब? कहाँ? हम चाहे यहाँ लिख दिए, हम गाना जहाँ लिख दे, वहीं गा दे। ज्यादा भूख लागे, जड़ाता हुआ गद्दा उद्दा मिले सोए का। हाँ, मिले। पायरा लाए, पायरा बिछा ले। ए भैया, भूख लागत है, चली खा ली हो, जाने। नहीं तो भैया, वहीं रह के लेट हो जाए, हमने कानवा ना मिले। अब पूड़ी उड़ी फिर मिले हुए, कचौड़ी चौड़ी चुक जाए। हम कोहड़ा खाए इतना। हाँ? लबल प्रतापगढ़ वाला गलवा गाई दिया। कहीं बलिया, बनारस, आजमगढ़, बस ओकरे बाद कुछ नहीं। हाँ। फिर ओकरे बाद बोल दिए, "हमार लवर है प्रतापगढ़ वाला।" हाँ, और कुछ का बोल? कायदे से गाय दे, कायदे से गाय दे। दादा मनई खुश होई जाए। दादा गाय दे, दादा गाय दे। दादा दिखा दे भैया इनके ना। भैया, ये गाना, सुना। ये भैया, ये गाना भैया, प्यार दुलार आशीर्वाद दे भैया। You channel पर आया भैया। सुनोगे तो बताओ। हाँ। सुनावा। का? गनवा। बलिया बनारस वाला। बलिया बनारस आजमगढ़। अब? भुला गया। हैं? भुला गया। आगे बस कुछ ना है। आगे आद ना आई ना भैया, कहीं ना आद ना आई ना। नहीं, बाद में माला भर पड़ता है और वाला। सुनावा, इरफान कहा था और सुनावा। और? हाँ। भैया वो गनवा ना लिखे भूख लागी, गनवा नहीं याद आवता। पूरा गनवा ना लिखे रहे। इतना लिखे रहे? चला भैया, जना इतना ही गाय देन, समुद्र में जाओ जान गया बा। रोहित कहा था, अपने बेटिया खाना खवाए तो काहे भूखे मारता? हाँ तो भैया चली फिर। भैया, जेका जेका दया लागत हो बस। अच्छा भैया जानता, अब सब लोग तो भैया अलविदा लेबे, कौन विदाई लेबो? अच्छा, वही। विदाई लेते भैया सबसे, विदाई लेते का लेते? आने जाते। आने जाते। हाँ, नहीं जाती भैया सबसे। ओकरे बाद भैया सबको जौन अटे माफ करा भैया, इतना लाइव में है आप लोग से भैया बात होइ गई, जाई भैया नहीं पूरी चूर लिए तुरंते, ये सब भैया हमका रांध दिए घरे में, ये जान ले। ठीक है भैया, चली, गुड नाइट भैया, सबको हाथ जोड़ लिया, जय हिंद। गुड नाइट ना जानी, जियत रहा भैया। हाँ बस, और कुछ ना कहा भाई। और जे केहू नया होए भैया, चैनल के सब्सक्राइब कइके आया और सब कुछ कइके आया। जय हिंद, जय भारत।